मजा ला दुनिया के। एमे रिचार्ज नाहीं रहत त खाली डिब्बा की नाहीं लागला बहिनी, चाहे जैसे मजूरी धतूरी कइके, आ नहीं त रांग नंबर फोन लगाई के बहिनी, मीठ मीठ बतियाई के रिचार्ज कराई के नंबर ब्लॉक कइ देइला। हमरे झिनकुआ के पप्पा, दहिजरा के पूते के कमाई में त रिचार्ज भर का पैसा जुरबे नाहीं करत, आ जाए के बहिनी ठिकवा पे पी I दारू, ओकरे खातिर ने जुरि जाला, ओके मेहरारू खातिर नाहीं कुछ जुरत। अब कतना बताई अपने दुख के विपति, इहा मोबाइलिया हमार कुल विपति काटत बाय। हाँ बहिनी लोगन, तनी रील उल देखी के मना खुश रहाला। का करत हिया हो हमार बड़की जिज्जी? का करत हई? बैठे बैठे सपना देखत हई, तोरे माई के गवने आवत बाय। तब तो हमार बड़की जिज्जी बैठे बैठे सपनों में अपने मइयो के गवने आवत देखत होबू। बोला कुलिन, कौने काम से आल बाटा? कौनो काम हो तो बोला, आ नहीं तो बैठा कुलिन, नहीं तो चला हमरे घर से कुलिन दूसर दुआर देखा। कैसन हो हमार बड़की जिज्जी, बड़ा ऐठल ऐठल बोलैलू। हाँ नहीं ते, जब देखा तब ऐठल ऐठल बोलैलू। तोन्हे उल्टा बोलवावले, हम उल्टा बोली त नाई। तोन्हन के नाई लौकत बा अखिया से कि बैठल बाटी, बैठी उठी, त का करती हो बड़की जिज्जी? नाई तोन्हन के सुझाई देत, लगत बा तोन्हन के अब चश्मा पावर वाला बनवावे के परी। उमरिया बाढ़तिया हमार, लेकिन सुझाइया तोन्हन के नाई अखिया सब देत बा, कम फरियाए लागल बा तोन्हन के। तोहरे घरे आवत हमार बड़की जिज्जी भुइयां बैठावैलू, आ हमन के घरे जाबू कुर्सी खोजैलू, अपन पलंग पे से नाई उतर सकतू। आ तोन्हन के कुर्सी हरे ललकी दखिनाही त मांगीला, अब हमरे गरीब दुखिया मनई के कहाँ से कुर्सी जुरी? इहे एक ठी पलंग हमरे गवने का बाय, उहो सोची ले टूट टाटी जाई त फिर पाइब कहाँ से, तब नाई बैठे देई तोन्हन के। चला आवा राजा खिड़किया के खोल के, चला आवा राजा खिड़किया के खोल के। हाँ, चला आवा राजा खिड़किया के खोल के, चला आवा राजा खिड़किया के खोल के। जौना नदिया में घड़ी लगा के खोल के, चला आवा राजा खिड़किया के खोल के। हाँ, जौना नदिया में घड़ी लगा के खोल के, चला आवा राजा खिड़किया के खोल के। चला आवा राजा खिड़किया के खोल के, चला आवा राजा खिड़किया के खोल के। हाँ, चला आवा राजा खिड़किया के खोल के, चला आवा सैया खिड़किया के खोल के। झझर गेड़ुआवा गंगा जल पानी, झझर गेड़ुआवा गंगा जल पानी। हाँ, झझर गेड़ुआवा गंगा जल पानी, झझर गेड़ुआवा गंगा जल पानी। पनियो न पिए भरुकवा के फोर के, चला आवा राजा खिड़किया के खोल के। हाँ, पनियो न पिए भरुकवा के फोर के, चला आवा राजा खिड़किया के खोल के। हाँ, चला आवा राजा खिड़किया के खोल के, चला आवा सैया केवड़िया के खोल के। हाँ, चला आवा राजा खिड़किया के खोल के, चला आवा सैया केवड़िया के खोल के। यही के मारे आइल हमार बड़की जिज्जी कि तोहरे गावे बजावे आवाला। अब तोहरे पास मोबाइल बा टच्चो वाली, अब हमनन के पास हमनन के भतरा डिब्बा वाली मोबाइल दई के गइल बाटे। बड़की जिज्जी का बताई, दखिनहा जिज्जी के लगे सैमसंग के बाय, हमरे लगे नोकिया के बाय। आज आरी बगली कहीं टीवीओ नाई बा कि जाए के तनी देख के मन मनसायन करी। ए बड़की जिज्जी, तोहरे लगे आई चला तनी जियर अहल बहल करे, जियर आन मान करे, जियर के मर मनसायन करे, तू ज्यादा वतना चीनी आइलू, भाव खाइलू। दखिनहा जिज्जी, ज्यादा घमंड करब अच्छी बात ही नाई बाय, काहे से छोटा चिउटिया है, चीनियो के खाए ना आवैनी। भतार काटियो लगन मीठा ना बने के चाही, मीठा के सब चाटाला, कुकुर बिलाई चाटे ने, चिउटियो माटा चाटे ने, आ मनइयो चाटे ने। सुनले होबा कुलिन कहाउत, सीधी कीली के सब ठोकी देला, टेढ़ कीली के केहू नाई ठोकत। त टेढ़ बन के रहा कुलिन, सीधा बने के जरूरत ही नाई बा। जतना सीधा बनबा, ओतना सब सिधाई के फायदा उठाई। ए बड़की जिज्जी, ई कुल त बात कहिया छोड़ा, तोहरे खाहन त अवर एक ठी काम से आयल रहनी है। का रे दखिनाही, बोल बोल, फटाफट बोले, आपन दिल खोल के बोले। तिये हमार बड़की जिज्जी, त तूहू आपन दिल खोल के सुने खातिर तैयार होई जा। अरे ललकी दखिनाही, तोन्हेन के त बतिया सुनता है, हम अपने दिला के दरवाजा, खिड़की, कवाड़ी कुल खोल देल बाटी। अब तोन्हे बतावा कवने बात कहिया से आयल बाटा तोन्हे? ए हमार बड़की जिज्जी, देखा सीजनी चीज आइ गल बाय, तरबूज खरबूज, आ कहियो देखा घाटी तर नाई गयल, जीभ ही अब की तरसि जात बाय, कहियो चीखे के बदा नाई भयल। आ जानती हउ हमार बड़की जिज्जी, बूढ़ा के कुल गेहूं डेहरी में धई के ताई मुनि दीहे बाटिनी, आ नहीं त हमार बड़की जिज्जी पौवा 1 किलो लइके गेहूं आ दुआरे पे आवे तरबूजा खरबूजा वाले, लइके जीभी चटकारी उठात रहल है। अब हमार बड़की जिज्जी नाई मिलत, तरस जाए के होला। त का करी भतार काटी हम, त हमसे का वरहन देती बाटू, जाए अपने बूढ़न से वरहन द्या, मने हम का कह सकीला? ए हमार बड़की जिज्जी, ई न कहा कि तू काव नाई कह सकतू, तू बहुत कुछ कह सकैलू हमार बड़की जिज्जी, तब न तोहसे हमने कहत बाटी। ऊ हमार बड़की जिज्जी, बुढ़वा के खेतवा में तरबूज लागल बाय। हाँ हमार बड़की जिज्जी, ऊ हरा हरा, रे बाप रे बाप, मिठउआ तरबूज देखले के बाद एकदम का बताई बड़की जिज्जी, बड़ी लालच लागत रहल है। और का हमार बड़की जिज्जी, ऐसे चिक्कन चिक्कन फरल है बाय, इतना नीक लागत रहल है, एकदम खेतवा एकदम जानी ला हमार बड़की जिज्जी, पेपच भयल बा, पटरा भयल बा तरबूज से। पताई नाई हमार बड़की जिज्जी खेते में लौकत बाय, लखा त दुरवई से उहे खाली तरबूज लौकत बाय। आ कदम से गठिया गठिया पतैया पतैया फरल बाय, एतना मुअल का फरल बाय। पता न कहनी का बुढ़िया बुढ़वा खेतवा में बोवले बाटे हाइब्रिडवा बिया, खबे फरल बाय। फिर कुल्हिन कौने बात का देरी करत बाटा, चला खेते में पहुँचा फटाक से। हाय रे मोरे दादा रे दादा, यतना कुल्ले फरल बाय, हमें काहे पहिले से नाई पता चलल बहिनी लोगन, नहीं त अधियात देले होइत। हे बड़की जिज्जी, तनी अखिया कम निकारी निकारी ताका, नहीं त नजरी लगी जाई तोहारी। हमने जब खाब घर तबो हिड़ोर मारी मारी बाहरे निकरी। चुप रहतिया बहिन ललकी, पहिले अखिया के बढ़िया से सेक लेवे दे तरबूजवा से। लाई चलब 20-25 ठी, आ बैठे बैठे एक बैठुकिया म त 20-25 तरबूज त खाइए नाई बे। आ का बताई ललकी दखिनाही, जवन तन्ने फोकलवा खा खा बहाई देला ने, आ सबही बहाई देला। हम नाई वम्मे के मेहरारू बाटी, का करी कि नाई वहू के चर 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 चबाई के अकोर कई देला। आय हो हमार बड़की जिज्जी, तोहार मुँह की थेसर बाय, जैसे थेसरवा गांठ गुरी दाई के अकोर कई देला, वैसे तोहार मुँह कुल चीजवा दाई के अकोर कई देत बाय। और का हम जानेला तन्हे? कुहू हमार बड़की जिज्जी, ई 20-25 तरबूजवा पेटवा में खइबू कि अलगे से गठरी पेटवा में बंधबू? जा ललकी तहु जवन बती कहिया बतियावती हई, ई तरबुजवा कौने वर के बाय, मने पानी की नहीं गटर गटर पी जा। नैहरे में हम 10 सीढ़ी लोढ़ा खतम कई के अइली, चटनी पीसत पीसत, इहे मुँह खाई गयल, इहे पेट हजम कइ लई गयल, 10 लोढ़ा 10 सीढ़ी। आय हो मोरे बड़की जिज्जी, तोहार पेट है कि काव हवे? ए भतार काटियो लोगन, चोरी करे आइल बाटू, आ लक्का से चोरी करा, फट से निकरा, नहीं त बुढ़वा आ जाई ने, त मलकहवा काजर लगाई के आँखी मारी। तू ही हमार बड़की जिज्जी अपने बाती के चक्कर में अरुझाई देहलू, भुलैया गईनी कि हमने तरबूजा चोरी करे आल बाटी। ए बड़की जिज्जी, ई कैसे पतावा चली कवन पक्का है कवन कच्चा है? अरे काहे नाई पता चली? कुली ने दांतवा से काटी काटी देखा कवन पक्का है कवन कच्चा बा। दांतवा घुरिया से दे तरबूजवा में। हे बड़की जिज्जी, दांत लिहे है, कौनो भाला चाकू नाई लिहे बाटी कि तरबूजवा में घुसाई देई। हे ललका बहिनी, बड़की जिज्जी के बात कहिया छोड़ा, आ तनी देखा जन पियरौछ पियरौछ रहा, हरियौछ हरियौछ, उहे तोरी ले चलल जाई। वैसे देखा नाई गहुआ में लेके आवे न बेचे मनैया, आ उहे खूब नीक पाकल मीठ के रहाला। हे ललकी दखिनाही, कुली न बोरा में तोरी तोरी भरा, आ हमरे मुड़वा पे उठाई द्या, हम लई जाई 10 चक्कर धाई आई, एक दाई तो 10 तरबूजा जइबे करी। हे बड़की जिज्जी, कुली ढोले जाबू, कुछ बुढ़ियो बुढ़वा खातिर ने छोड़ी द्या, तनी मेहनतिया कइले बाटे, दू चार ठी खाई लीहे, चीख चाटी लीहे। चला आज हमार बड़की जिज्जी, खेत के मालिक मुख्तियार केहू नाई बा, न केहू बोले वाला, न डांटे वाला बा। आ आज बुढ़िया बुढ़वा नाई अइहे पकड़े खातिर, गयल बाटे नेवते बुढ़िया बुढ़वा लैला मजनू बनी बनी, आपन लई चला आराम से तोड़ के, कौनो नाई डेरी बाय। अरे मोरे बड़की जिज्जी, तरबूजवा ई तो हिच के तोरत